संपादक भैया, राम राम। पहचाने हो? अरे हम तुम्हरे वही पुरनके व्यवहारी बोली थे। हाँ, जगधर मिसिर, जगधर मिसिर, जगधर मिसिर पुरवा से नहीं। हाँ, और का हाल चाल है? ठीक हैं? और हमरी तरफ से आप हुआँ जितने लोग रहत हैं गाँव मा, गरीब अमीर, हिंदू मुसलमान, सिख ईसाई, पारसी, जितने हिंदुस्तानी रहत, सबका हमरी तरफ से जौन है यथोचित जौन है राम राम पहुँचे, जय जय राम पहुँचे, पैलगी आशीर्वाद पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, सत श्री अकाल पहुँचे। और हमरे घरैतिन बगल बैठी हैं, हाँ, वो तो अब हमरे बगल बैठे लागी हैं ना। हाँ, उनका स्वभाव है, कहो सुकलाइन कौन दिन आ जाए बिच्चा में, हमार तुम्हार जब बात होत होत देख लेई हम। हाँ, अरे सुकलाइन, हाँ, तो वही कहा था कि हमरी तरफ से जितनी औरतें हैं सुकलाइन के साथे, जितनी औरतें गाँव में उनके जवार में हैं, सबका हमरी तरफ से सम्मान के साथे राम राम पहुँचे, जय जय राम पहुँचे। और भैया बताओ, का हाल चाल है? हाल चाल हमरे हियाँ सब ठीक हैं, हमरे हियाँ सब ठीक हैं। और जौन है, वो तो हम पिछली बार बतावा रहे, काहे पिछली बार बड़ा जाड़ रहा। हाँ, पिछले हफ्ता में हियाँ जब हम वीडियो बनावत हैं तो आपके ख्याल है ना, अरे हम ओढ़े रहे सब, बड़ा जाड़ रहा, जान पड़त रहा कि हाँ, जौन है बिल्कुल वो हो जाई, हाँ, और पूस माह के दिन आए के रहा, बिल्कुल 3-4 दिन जब तक मौसम खराब रहा तब तक भैया बिल्कुल जाड़ा पाला जान पड़े, बिल्कुल हवा चले भैया। हाँ, लेकिन जितना जाड़ा पाला ठंडी उस दिन रही ना, आज जौन है वतने, हाँ, वतने गर्मी है। आज वतने गर्मी है, फिर से गर्मी होए लाग भैया। हाँ, दिन मा गर्मी होत है और रात मा हियाँ जौन है जाड़ होत भैया, यही से मेर मेर के रोग पैदा होए लाग भैया। ऐसे है तो बुखार बहुत जोर है, बहुत जोर है भैया, बहुत जोर है। चाहे सरकारी अस्पताल में जाओ, चाहे प्राइवेट में जाओ, जहाँ देखो तहाँ भीड़ लाग है। हाँ, जौन है सुबह बताओ नहीं कि मतलब दिन मा गर्मी होत, रात में ठंड होत, तो हाँ, बुखार आवत। और वो भैया 6-6 दिन तक, 7-7 दिन तक बुखार रहा, सब हाथ पाँव टूटे लागत हैं। वो डेंगू बहुत जोर होइ गवा है भैया, बहुत डेंगू जोर होइ गवा है। हाँ, हमरे पड़ोस में यहाँ जिया पुरवा है, दुबे पुरवा है, खाले पुरवा है। हाँ, अरे सम्मा जौन है तौन बहुत मनई जौन है, हाँ, डेंगू साहब, जौन डेंगू जोर होइ गवा भैया, डेंगू जोर होइ गवा है। और जितने बुखार हुआ थे उनके मौसम आए गवा भैया यू। हाँ, वो जौन है कौन जापानी बुखार, कौन बुखार, कौन बुखार, सब भैया, हाँ, बहुत जोर है भैया। और मौसम जौन है वो पलट रहा है और गर्मी और सर्दी दोनों के मिश्रण हो रहा है। एमा जेको चुभ जाई भैया, टाइफाइड हो रहा है। अरे दाना निकल रहे हैं यही महिया भैया, बहुत, हाँ, दाना निकल रहे हैं लोगन के भैया, हाँ, दाना निकल रहे हैं, खुजलात हैं। अरे मेर मेर के रोग पैदा होइ गए हैं भैया। ये शायद हियाँ सरकारी अस्पताल हर जगह बतावा नहीं, जहाँ जाओ तहाँ है। लेकिन भैया अब का बताई हम, अस्पताल में हियाँ जाओ तो हुआँ भैया अब का बतावा जाए भैया, सरकार वो कार्ड बनात ही से, लेकिन वो कार्ड में हियाँ या तो तुमका कुछ ऑपरेशन करावे को या यो कुछ, हाँ, ये दिन के काम होत है भैया। अब ये सर्दी, जुकाम, बुखार, टाइफाइड और डेंगू थोड़ा होत भैया। हाँ, हाँ, जेके कार्ड सार्ड है, वो के नहीं है, बाकी परेशान बहुत भैया। मौसम में बड़ा बदलाव हो रहा है, मौसम में हियाँ बहुत बदलाव हो रहा है। और जौन धान सान हमार सबके रहे भैया, वो तो आपसे बतावा रहा है। हाँ, हमरे हियाँ जौन है रुपया में जौन है, हाँ, 6 आना, 7 आना जौन है, या समझ लियो आधा मान लियो आप, हाँ, आधा धान जौन की मतलब गजमाइल रहा और मतलब जौन पाकत रहा, वो सब गिर गवा है भैया। जौन हवा के उमर आ गवा, वो गिरिन गवा है। और जौन धान बड़े वाले रहे, अब भाई चाहे वो निगरत रहे, चाहे नहीं निगरत रहे, अगर वो आ गए तो वो बड़े रहे ना, इसलिए वो गिर गए हैं भैया। हाँ, गिर गए हैं, लेकिन देखे मा अब सरकार वाले जांचो करे आवत, कहा तुम्हार धान तो खेते में परा है। अब हमार खेते में धान का हालत में यहाँ है, वो घर तक का आवे वाला रही कि ना रही, वही में जौन है वो, हाँ, वो तो जाम आवत है ना भैया, अगर जाम गवा तो फिर वो चावल थोड़ो बनी पाई भैया। लेकिन अब जौन हो रहा है, जौन भगवान कर रहा है, तौन करी। किसान का करे, कहाँ मर रहा है भैया, किसान के सामने यह समस्या है। हाँ, हाँ, यह समस्या है। हाँ, हाँ, वो मोदी भैया वाली जौन आवत है ना, किसान वाली जौन हुआ था ना, 2000 रुपया। हाँ, जानो काल आवा है। हाँ, कई जने कहत रहे, हमरे ओमा खटाखट आए गवा, हम कहा, हाँ, खटाखट चलो आवा तो, कहाँ से नहीं आवा, लेकिन कहाँ मोदी भैया भेजिन दीन। अरे, अब की बार इलेक्शन में खटाखट, बिल्कुल खटाखट कर दीन भैया, और मनई खटाखट के चक्कर में पड़ गवा। मनई बड़ा लालची है ना, हरामखोरी में मेहनत न करे के पड़े, अब घर बैठे पैसा मिल जाए। अरे, वो सुनो, नहीं सुनो तुम, तुम तो उमा नहीं फंसे वसे भैया। अरे, वही कानपुर वाली बंटी बबली वाले मामला में यहाँ, यही दिन के आदमी आए भैया, हाँ, जब तक कि धरती पे हियाँ भैया जौन है, मूर्ख लोग, लालची लोग भैया, और जौन है, हाँ, उनका यह पता नहीं है कि जौन कुदरत बना दिहिस का हुमा कोई बदलाव कर सकत है आज के विज्ञान भैया। लेकिन लोग समझत नहीं, बदलाव हो जाई, बदलाव हो जाई। और उमा आदमी, अरे वो बंटी बबली वाला मामला काल पंचायती में गए रहे मार, जे देखो तेन बात करे, जे देखो तेन बात करे। अरे बंटी बबली जौन है, बुढ़वा का जौन है जवान बढ़ावे के चक्कर में हियाँ लगा के चूना कानपुर में चली गई। बड़ा मुकदमा कायम भवा है, बड़ा हाहा मचा है भैया, बड़ा हाहा मचा है। ये बंटी बबली जान नहीं जानत हो आप? तो सुने होई ना, तो अखबारों में आवा है, हर जगह आवा है। हाँ, वो बंटी बबली जौन है कानपुर में, हाँ, बंटी बबली जौन उनके नाम रखा हुआ है भैया, उनके नाम है जौन है राजीव कुमार और रश्मि दुबे। ये दू जनी भैया हैं, ये मेहरुआ मर्द हैं, पति पत्नी हैं भैया, आपस में यहाँ हैं, लेकिन दिमाग भगवान दिहे है, तो जीके दिमाग दिहे है, वो तो घर बैठे खाइन रहा है। जीके दिमाग नहीं दिहे है भगवान, वह दिन भर कमाता है, आखिर में वो जौन है भिखमंगा के भिखमंगा ही रहत है भैया। हाँ, बतावत है वो जौन है, ई जौन है बंटी बबली हुआँ कानपुर में एक ठैया थेरेपी के सेंटर खोलिन भैया। थेरेपी जानत नहीं जानत हो? अरे हम नहीं जानत रहिन, तो पंचायती में गए तो हुआँ जौन है, हाँ, हुआँ ये सब लोग रहे, उनसे पूछा, "भैया थेरेपी का है?" अरे कहें, "हुअत है यहाँ ये चिकित्सा जौन हमार पद्धत है, वो में एक ठिया थेरेपी हुअत है।" तो हम कहा, "भैया थेरेपी से का हुअत है?" कहें, "थेरेपी में जौन है, वो कई काम होत है।" तो हम कहा, "भैया हमका मालूम नहीं, अरे थेरेपी सार का है?" कहें, "अगर तुमका मालूम हो गए होते तो तुमहू बुढ़वा से जवान हो गए होतू।" हम कहा, "भैया काहे के बेवकूफ बना रहे हो? एक तो नामे सार बाप दादा जगधर मिश्र धइ गए हैं, वैसे तुमहू बच्चे हमका बेवकूफ बनाए हो।" हम कहा, "आखिर मतलब का भवा?" तो कहें, "बंटी बबली जौन है, कानपुर में थेरेपी सेंटर खोलिन और हुआँ लोगन में प्रचार कर दीन कि हम जौन है इसराइल से जौन है ऐसी मशीन लाइन है, एक ऐसी मशीन मतलब हुआँ बनी है, जेमा कि जौन है, जो कोई आदमी 80 साल के हुए, 75 साल के हुए, 65 साल के हुए, 55 साल के हुए, हाँ, हाँ, यानी बुढ़ापे तरफ बड़े, हाँ, होइगा हुए, बढ़िगा हुए, कहें वो आदमी अगर थेरेपी करवा ले, तो जैसे 25 साल का लौंडा हुआ था, वैसे लौंडा बन जाई।" अरे लियो, लोग अपने आप का भूल गए, अपने बाप का भूल गए, भगवान का भूल गए, कुदरती व्यवस्था का भूल गए, का चक्कर में फंस गए। हुएँ पंचायती में लोग कहत रहे कि ना मालूम कितने बुढ़वा जौन है तो जवान बने के चक्कर में, लौंडे बने के चक्कर में यहाँ करोड़न रुपया उनके पास जमा के दीन, और जब रुपया जमा के दीन तो जस के तस रह गए भैया। हाँ, बुढ़वा के बुढ़वा ही रह गए। और बंटी बबली जौन है, रह के 35-40 करोड़ रुपया जौन है, कानपुर से फुर्र हो गए भैया। तो यो भैया, जब तक ये देश में हियाँ, ये धरती में भैया होशियार लोग रहिहैं, हाँ, तब तक चोर चंड जौन है, चोर जौन है, चंडाल, बेईमान, मक्कार, हरामखोर, इनका भैया कमी न रही। अरे, आप सुनते हो कि धर्म के नाम पर दुकानें चल रही हैं, हर एक ऊपर तो दुकानें चल रही हैं, जहाँ देखो तहाँ मतलब, हाँ, हाँ, जनता का बेवकूफ बना के वही का भैया उसे, हाँ, उनका लूटा जा रहा है भैया। हाँ, लेकिन का करिहो भैया, का करिहो, का करिहो भैया, जीके पास दिमाग है, बतावा नहीं कि वो घर बैठे जौन है बिना मेहनत के खाए रहा है, उड़ाए रहा है, तुमसे सईगर खा रहा है, तुमसे अच्छा खा रहा है, तुमसे अच्छा पहिर रहा है, लेकिन जो को मेहनत करे वाला है वो बेचारा जौन है भूखन मर रहा है भैया, ढंग से खाना नहीं पावत है, हाँ, दोनों वक्त पावत हुए, हाँ, तो यो भैया का करियो, जिनका भगवान दिमाग दे वो कर रहा है। बंटी बबली है, हाँ, जब बंटी बबली अपना कमाल दिखाए हैं, ये बंटी बबली अकेले कानपुर में नहीं है भैया। अरे बंटी बबली तो जौन है हर जगह भैया हैं, गांव गली में घूम रहे हैं, जिनके पास दिमाग है वो इतना चूतिया बनवा के, चूतिया बना के लोगन के यहाँ भैया खाए कमा रहे हैं, ऐश कर रहे हैं और जनता परेशान हो रही है भैया। बहुत है बंटी बबली, बंटी बबली कमी नहीं है भैया, बंटी बबली गली गली घूम रहे हैं। हाँ, लेकिन का करियो, छोड़ो भैया, हमका तुमका का आए भैया। हाँ, चाहे राम राजा हुए, चाहे लक्ष्मण राजा हुए भैया, हमसे तुमसे का मतलब है। हाँ, लेकिन देखो भैया, भगवान के कुदरत के उहमा जौन है कुआ न करे के चाहिए। भगवान के जौन है मार बड़ी बुरी होत भैया। हाँ भैया, भगवान जौन है, और भगवान के भैया, हमरे हियाँ का हाल चाल? तुम्हरे हियाँ जौन लोग गए वए गए रहे, वो लौटे कि नहीं लौटे हो? हैं? लौट आए, अब तो लौट आए हुइहैं। हाँ, पितर खतम होइ गए हैं। हम पंचे पासरिया गइन रहा तो यही 29 अक्टूबर के, वो 29 सितंबर का हियाँ गइन रहा, पितर लाग रहा है। हम लोग लौटिन रहा है 12 अक्टूबर के भैया, 13 अक्टूबर के लौटिन रहा है, लेकिन अब की बार पितर पहले होइ गए ना भैया। हाँ, हाँ, तो पितर वाले लोग लौट आए हैं। हाँ, हाँ, बसों से, जौन बस से गए हैं लोग, उनहू लमसम, हाँ, लमसम सब जौन है वापस आ रहे हैं। हमरे हियाँ भैया बड़ा हादसा होइ गवा भैया ना, सुने होई ना तुम तो, हाँ, फटकार हो भैया, तुमका मालूमे होई। अरे हमरे हियाँ बड़ा हादसा होइ गवा भैया। हाँ, जौन हमरे हियाँ से बस गए रहा है ना जगन्नाथपुरी के भैया, गया जी का, वह जौन है बस भैया, हाँ, रास्ता में भैया, रास्ता में भैया दुर्घटना होइ गए के भैया, भिड़ गए एक ठैया खड़े ट्रक से नी, ड्राइवरवा जानो जौन रहा बस वाला, वो या जौन हमेशा लोग बतावत कि औंघाए गवा वो, और ले जाके पूरी यात्री भरी बस वही ट्रक में घुस गए भैया, वही ट्रक में घुस गए भैया। हाँ, बेचारे जौन अपने बाप दादा के गया करे गए रहे भैया उनके, अरे भैया बड़ी स्थिति खराब होइ गए भैया। ओमा भैया तमाम लोग घायल होइ गए भैया, तमाम लोग जौन है, हाँ खैर, और जौन है, जौन लोग घायल होइ गए तो होइन गए भैया, और जौन जौन भैया हुआँ बस मा रहे कि ने, हाँ, वो जौन वो पंडवा रहा ना, जौन पंडवा लइगा रहा है, हाँ, जौन बस लइगा रहा है भैया, वह वही में खतम होइ गवा बतावत हैं। हाँ भैया, ओकर जौन कंडक्टर रहा, वह खतम होइ गवा भैया वही बस मा। हाँ, हमरे हियाँ मिसिर भैया नहीं हैं, मिसिर भैया धनौली वाले के वहाँ, उजरौली वाले के वहाँ, हाँ, आप सुने होई ना, बेचारे उन्हों खतम होइ गए। वो मास्टरो के रहे ना गाँव के, हाँ, कहाँ शिवदास तिवारी नाव, कहाँ नाव, बेचारे उन्हों घायल होइ गए। अरे भैया, हुआँ बड़ा हादसा होइ गवा भैया, हमरे हियाँ बड़ा हादसा होइ गवा। अब की बार जौन है जगन्नाथपुरी की जौन है जी की यात्रा में हियाँ, हाँ, गया जगन्नाथपुरी की यात्रा में हियाँ हमरे यात्री भैया, हाँ भैया, बड़ा वो होइ गवा भैया हमरे हियाँ। और जौन है सब लोग, हाँ, बड़ा पूरे क्षेत्र में हियाँ बतावत हैं, हाँ, सब क्षेत्र के लोग गए रहे भैया, सब जौन लोग, हाँ, हाँ, जौन भाई अपने गाड़ी जात, साधन जात, वो जात हैं, जेको नहीं जाए वाले हैं, वो बस से जात हैं। हाँ भैया, लेकिन अब जौन भगवान करे वो होई भैया। अब हाँ, जगन्नाथ स्वामी की यह इच्छा रही कि उनके धाम में मैया, उनके चरणन में उनके, हाँ, जान निकले भैया, जान निकल के भैया। हाँ, लेकिन बड़ा हादसा होइ गवा भैया। और का हाल चाल है? सब ठीक है? ई साल तो इलेक्शन चल रहा है हो। हाँ, पंचायती में गए रहा तो हाँ, मार, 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 वहाँ जो मची रही धाकच्चर, हाँ, धाकच्चर मची रही। हाँ, वो जौन गठबंधन वाले रहे, वो सब कहाँ मोदी डेराए के जौन है, हुआँ हरियाणा में प्रचारे करे नहीं गए। अरे भाजपा वाले धै चढ़िन उनका, अरे फिर शुरू होइ गए दोनों लोगन में, शुरू होइ गए दोनों लोगन में हियाँ। वो फोकट को आए खिलाड़ी पहलवान, उनके नाम आए गवा, की के नाम आए गवा, ये जनते हो पंचायती में अब तो ये खपटावा साहब जब से आए गवा है, तब से अब गाँवों का मनई जौन है तो देश दुनिया में का हुआ था, का देख रहा है भैया। हाँ, हाँ, हाँ। और बताओ, का हाल चाल है इलेक्शन के? आय? लोग बतावत भाई, फिजा गड़बड़ जानो है, बताओ लोग। आय? तो अब कुछ लोग बताओ, नहीं, फिजा बहुत बढ़िया है, हरियाणा में बढ़िया है। कुछ लोग बतावत हैं, हुआँ का नाम है, जम्मू कश्मीर का ऐसा हुआ ना भैया, वोट खूब पड़े हैं भैया। हाँ, वोट खूब पड़े हैं। अब हार जीत जाने भगवान भैया। हाँ, हाँ, सब आपन आपन जौन है, वो पीठ अपने हाथे थपथपाए हैं। हाँ, कांग्रेस वाले, गठबंधन वाले कहा था, "हम जीत जाबे, हम जीत जाबे, मोदी भगा जाबे, यू है, वो है।" अब ऐसी जौन है भाजपा वाले, वो आपन जुटे हैं भैया। हाँ, हमार तुम्हार का मतलब है भैया, चाहे राम राजा हुए, चाहे, हाँ, का फायदा है, लेकिन अब देश में रहा के नाते भैया, जब तक किसान के एक निगाह अपने खेत की मेड़ पहिया और दूसरी जौन है दिल्ली के दरबार तक का ना होई भैया, तब तक देश जौन है वो आगे नहीं बढ़ सकत, विकास नहीं कर सकत भैया। हाँ, किसान का जौन है, आम आदमी का, गाँव के मनई का जागरूक होए के पड़ी, अपने घर से लेके, खेती से लेके ओका, हाँ, हर ऊपर ध्यान दे के पड़ी। और नहीं तो यही इतना बंटी बबली लोग जौन है, चूतिया बनाए के भैया, हाँ, सरकार चलेंगे, सरकार चलौते हैं भैया सब। हाँ, हाँ, भैया जी के पास जितनी बड़ी कला है, वो वही कला से, हाँ, हाँ, मनई 5 साल गुस्सान रहा थे, 2 महीना, एक महीना, 1.5 महीना का इलेक्शन हुआ थे, वत्ते में दिमाग फिर जात है, लड़का बाप अलग हो जात है, मेहरुआ मर्द अलग हो जात है। हाँ, वो सब जात बिरादरी बट जात है। हाँ, जब तो सब गाड़ी से जौन है जात बिरादरी क होए लाग है भैया। हाँ, हाँ, वही तो जात बिरादरी के गणना होए जा रही है ना। अब तक भाजपा ओके खिलाफ रही, अब की बार वह शामिल हो गए, वह कहा थे जात की गणना कर लीन जाए और दूसरी तरफ जौन है जात पात हटाई जा रही है। हमारे तो समझे में भैया नहीं आ रहा है, समझे में मोर भैया नहीं आ रहा है, लेकिन का करे, हमका तुमका सहीगर बोले वाला नहीं है, सहीगर बोले वाला नहीं है। और हाँ, हाँ, सहीगर नहीं बोले वाला, का करे, हमरे बगलों में इलेक्शन हुआ था ना, हुआँ मिल्कीपुर में, हाँ, हुआँ मची है, मची है, मची है, गृह युद्ध मची है। हाँ, हाँ, भाजपा वाले कहा हम जीत लेबे, पिछली बार हार गए न, हार गए न, अब की बार जौन वो सांसद की कोई बात नहीं, लेकिन यो विधायक की ना हम हार, हाँ, वैसी जौन है, अखिलेश और अवधेश सब जुटे हैं। हाँ, देखो भैया, या राजनीति आई, हिमा उसूल सिद्धांत नहीं रह गए हैं भैया। अब तो हिमा जौन है, हाँ, सारी नीत लाग जात भैया, हाँ, उसके बाद आखिर में इलेक्शन हो जात है। लेकिन का करे, हमका तुमका भैया, और बताओ का हाल चाल है? हाँ? हमरे हियाँ जौन है वे सुफल के जौन है तो सांप काट लिहिस भैया। हाँ, सुफल के परसों रात में हियाँ जौन रहा, कहाँ रहा, शायद भैया सब जीव जंतु है ना, और सब भैया आपन आपन राशन लेके, हाँ, पेट भर के, और ये जौन है बिल मा घुस जइहें, और जब तक जौन है जाड़ होई तब तक निकसिहैं ना भैया। तो ये शायद जितना जीव है अपने शिकार पर निकसा है भैया। हाँ, जहाँ जहाँ उनका जानत हैं कि यहाँ मेढकिया मिल जइहैं, मेढक मिल जइहैं, हमरे, हाँ, हमारा आहार मिल जाई, वहाँ जुटे हैं, वही इतना कहाँ गए और उनके मतलब काट लीस भैया, काट लीस, तुरंते बेहोश होइ गए। हाँ, हाँ, तुरंते बेहोश होइ गए। खैर, तुरंते जौन है, उनका लेके हम कहा, "भैया, तुरंत भागो, इनका और कहाँ ले जाओ?" को कहे ले जाओ, हुआँ बाबा के यहाँ ले जाओ, को कहे नहीं, हुआँ, हाँ, हाँ, जहाँ मेर मेर के मनई, हाँ, तो हम कहा, "भैया, इनका कहाँ लेके न भागो, इनका लेके सीधे सरकारी अस्पताल भागो।" हाँ, तब तो जान बचे के कोनो उम्मीद है नहीं, तो जान वान न बच पाई। खैर, सब लोग रहे, हाँ, सुकई रहे, रामलाल रहे, हाँ, वो तुम्हें सब लोग रहे, कहे, "नहीं दादा, आप ठीक कहत हो।" तुरंते खैर उनका अस्पताल भिजवावा। हाँ, हुआँ पहिया लाग उनके 30, बताओ तो 20-25, 30 इंजेक्शन लाग वो। हाँ, बड़ा कटरा रहा भैया। हाँ, बड़ा असिल रहा सांप रहा, हाँ भैया। हाँ, लेकिन भैया, अब अस्पतालों में हियाँ जौन है, वो वैक्सीन जौन लागत ना दवाई, इंजेक्शन, वह कहाँ कहाँ है, कहाँ कहाँ नहीं है। हमरे मौसी लड़का फोन किहिन रहे कि भैया तोहरे हियाँ अगर सांप वाले जो वैक्सीन की दवाई हुए तो हमरे पड़ोसी खोए गवा है। तो हम कहा, "भैया आओ, अगर होई तो आपका मिली, और ना होई कोई बातें नहीं है।" अब भैया, हाँ, बड़ी मुश्किल है भैया, चारों तरफ मुश्किल है, गाँव देहात में रहे वाले मनई के लिए बड़ी समस्या है। और बताओ, का हाल चाल है? सुकलाइन ठीक है? अब तो वह आ गवा है हो, हाँ, पितर खतम होइ गए हैं, अब तो, हाँ, नवरात्र लाग गए हैं ना। अरे भैया, या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। नमो जयंती मंगला काली भद्रकाली सुकपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तस्यै नमस्तस्यै। भैया, इसमें नौ दुर्गा चल रहे हैं, नवरात्रा चल रहे हैं, माता के जय जयकार हो रही है, जहाँ जाको तहाँ पंडाल सज रहे हैं, वहाँ सज हो रहे हैं। हाँ, और जागरण रात में हो रहा है, और जौन है उमा, जौन है मेर मेर के प्रोग्राम हो रहे हैं, कवि सम्मेलन शुरू हो गए हैं, हाँ, सब कार्यक्रम हो रहे हैं भैया, चारों तरफ माता के धूम मची है, जैसी जाओ वैसी जय माता दी, जैसी जाओ वैसी जय माता दी, जय माता दी, जय माता दी। अरे बिल्कुल साथ भैया, हाँ, देवी शक्ति बिल्कुल, हाँ, धरती जैसे अवतरित हो गई है भैया। हाँ, जहाँ देखो, हाँ, देवी भागवत हो रही है, हाँ, पूजा हो रही है, पाठ हो रहा है। अरे चारों तरफ धूम मची है शायद नवरात्र के भैया। और यही नवरात्र के बीच में यहाँ जौन दशहरा शुरू हो गया है रामलीला वाला। हाँ, हाँ, अरे नवरात्र के बीते के बाद नवमी के नवरात्र बीती और दसवीं के जौन है वो हुआ थे, तुम्हारे वो दशहरा हुआ थे। हाँ, राम जौन है, भगवान राम जौन है, रावण का मारा थे भैया। हाँ, और वहाँ नाटक शुरू हो गया है। हाँ, हाँ, नाटक शुरू हो गया है। हमरे यहाँ तो बड़ी पुरान रामलीला हुआ था भैया, करीब, हाँ, बताओ तो हैं, हाँ, कि जौन 150-200 साल जौन पुरान है, 250 साल पुरान है भैया। बताओ तो हैं, पहले जौन है लढ़िया नहीं हुआ था, बैलगाड़ी, बैलगाड़ी पर जौन है, हाँ, कलाकार लोग जौन है, बाबा गिने रहे, बहुत, हाँ, बहुत मशहूर भैया हैं। वो जौन है, एकर शुरुआत करते रहे, गाँव गाँव जौन है, आज जौन है, 9 दिन तक जौन है, जौन जाएँ और रामलीला करें, हुआँ जौन है रामायण पढ़ें, और दसवें दिन आए के जौन है, हियाँ पे हियाँ जौन है, रावण मारा जात रहा। हाँ, लेकिन अब भैया, लेकिन अब भाई एक बात है भैया, कि अबही वे परंपरा का जौन कस्बा के लोग हैं, वो सब, हाँ, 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 ये तमाम लोग हैं भैया, उमा कीके कीके नाम ले, अवधेश भैया से, हाँ, लाला है ना श्रीवास्तव, जौन उमा भाजपा में रहे जिला अध्यक्ष, के साथ प्रभारी हैं, कहाँ के हैं, श्रावस्ती के हैं, कहाँ के हैं, हाँ, वे हैं, आपस के मतलब जौन है, सुरेंद्र भैया कौशल हैं उनके। अरे भैया, शायद तो है, नए लड़का निकले हैं, संभाल लिए भैया सब, सब संभाल लिए भैया। दीपक कसौंधन है और मतलब वो है, उमाशंकर भाई हैं, राजेश भाई हैं, हैं? अरे उमा पूरी कमेटी है भैया, उमा सब लागत। और एक बात सुनो, सब कमेटी नहीं में लागत हैं, उमा सब पाठो करते हैं, रामलीला खुदे करते हैं भैया। हाँ, रामलीला खुद करते हैं, रामलीला वाली पार्टियों बुलाई जात है, राम लक्ष्मण वाले स्वरूप बनावे के लिए, और बाकी पूरा नाटक करें, पूरा वो हुए, बड़ी बढ़िया। हाँ, हाँ, अब शुरू हो गया है, इस आज बूढ़ा बढ़ते रहत हैं, हाँ, बूढ़ा बढ़ते रहत हैं, हमसे कहत रही, अगर बढ़ते ना होए, तो चले जौन है रामलीला देख आए। अरे हम कहा चुप्पे घर में बैठो, भूखे बढ़ते महिया। हाँ, वो 9 दिन रहत है ना, हम तो आगे पीछे लेत भैया, हमरे बस के बात नहीं है, हम माता जी से हाथ पाँव जोड़े लेत भैया। हाँ, एक दिन नहीं खाए तो हमारे हाथ पाँव ऐसे लागत है भैया, हम नहीं कहा, हम नहीं रहे थे, वही बेचारी रहत हैं, कुछ पावत हैं तो खा लिया था, नहीं पावत तो खा लिया थे भैया, देवी माता उनके रक्षा करते हैं भैया। हाँ, और हमें तो मतलब कि कहाँ 50 रुपया जौन है दर्जन क्याला है भैया, 100 रुपया किलो सेब है, बताओ भैया, गरीब आदमी कैसे खाए पाई गाँव के भैया। हाँ, लेकिन भैया देवी माता गरीबों के हैं, अमीरों के हैं, सबके हैं भैया, सबका। हाँ, नवरात महिया चाहे जितने रोग तुम्हरे हुए, लेकिन नवरात व्रत अगर हो तो उस दौरान न तुम्हारा शुगर होई, न बीपी होई, न कुछ होई। अब देवी माँ के सवारी आ जात है भैया ना, देवी माता के सवारी आ जात है। हाँ, नवरात्रा होए रहे हैं, इसमें जागरण होए रहे हैं। अच्छा, और सब ठीक ठाक हवे करी। हमका जान बस हम ये पाती खत्म कर दे, नहीं, जो ना अब्बे बाढ़ जाई, अब्बे वो लफड़ा हो जाई भैया। हाँ, कहा सुने में कोनो गलती भई हो तो माफ कियो सब लोग। अगर हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं कियो, सब्सक्राइब कर लियो, हमारे परिवार में शामिल हो जाओ, हमारे वीडियो का शुरू से अंत तक का देखो तो मजा आई। अपने नाते रिश्तेदार में यहाँ शेयर करो भैया। और यही साथे हम एक बार फिर जौन आप लोगन से, संपादक जी आपसे, सबसे क्षमा चाहित है। अगर कोनो बोले चाले में कहूँ गलती भई हुई तो माफ कियो, हमार नाम जगधर मिश्र है। हाँ भैया, एक साथ आप सबसे अपनी घर की तरफ से विदा लेने, बहुत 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 धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद।